रहिन, आज बम्बई चली गए होइहैं। हाँ? का बात है रे मझिले छोटका, आज काहे बिट्टी के फोनवा पूछा तो का बात होइ गया अपनन के? बड़की जीजी, हमार कमर करधन ले गई रही, हथुल ले गए रही और कहिन हमरे पितिया देवर के शादी है, पहिरे के साड़ी नहीं है, 5000 रुपया हमें दे दे, 5000 रुपया तो दिहन, लेके गई ही। जीजी हो, जात के हमार कमर करधन और हथफूल 10,000 रुपया मांग रही है। कहिन कि तुम्हारा भौजी बहुत बढ़िया है, दई दो, पहिर ले अब देवर के बियाहे में, तो तुमका दई दिए तुहार। देखत हो बड़की जीजी, इनका फोने नहीं लागत है। अब बूढ़ा बता दिन कि बम्बई चली, अब का हुई? देखो कैसन चूना लगाई चली गई है बिट्टी।